अरे मोरी मोटकी पतोहिया, अरे हमर मोटकी, अरे मोरी मोटकी, अरे मोरी मोटकी, अरे मोरी मोटकी पतोहिया, अरे मोरी मोटकी। अरे मोरी मोटकी पतोहिया, अरे मोरे रामवा, अरे भगवनवा, अब का हुए? अरे मोरी मोटकी। अरे मोरी मैया, अरे का भा बूढ़ा, का भवा बड़की जिज्जी का? अरे मोरी चटकीला बहिनी, अरे मोरे रामवा, का बताई, आज रतिया मा आवा भूकंपवा। अरे मोरी बहिनी, हमरे मोटकी सुई रही छाता पई। अरे मोरी बहिनी। हाँ? अरे वाह बड़की अम्मा। फिर का भा बूढ़ा? अरे मोरी बहिनी चटकीला, मोटकी छाता पवला री राही, रतिया मा बहिनी 2 बजे आवा भूकंपवा। अरे मोरे बहिनी चटकीला, काऊ बताई कहानिया रमवा। अरे मोरे रमवा, मोटकी गिरी खटियावा साहित रे मोरे रमवा, बहिनी दुआरवा, अरे मोरे रमवा। हाँ? हथवा गोड़वा टूटी गवा, अरे मोरे रमवा मोटकी कई, अरे मोरी चटकीला बहिनी, अरे मोरे रमवा। हाँ? अरे मोरी मैया, ई तो बड़ा गजब होइ गवा बूढ़ा। हाँ बूढ़ा, सही कहतिया है। रतिया में 2 बजे आवा रहा भूकंपवा, हमहू वलरी रहेउ, अब बेड़ा हिले लाग। हम कहेउ का होइगा दादा, चौंक के उठेउ तो देखेउ कुछ रहबे नाई करा। तब के हम थोड़ी के ध्यान दिहेउ तो देखेउ बूढ़ा देवलिया वलिया सब हिलत रही, तो हम जानी गएउ बूढ़ा भूकंप आवा बाटे। अरे मोरी चटकीला बहिनी, ई भूकंपवा हैया काटा काल बन के आई गवा हमरे मोटकी पतोहिया कई। अरे मोरे रामा, अब हमरे मोटकी पतोहिया के काऊ हुई। अरे मोरे रामा। आ डॉक्टर खिया ना लेगे रही हो बूढ़ा, डॉक्टर खिया ना लेगे रही हो, अस्पताल में ना ले गई हो। देखात नाई ना चटकीला, तोहू का पलस्तर बंधा बाटे। हाँ, खिसकड़ही करतिया तू, टिपोसी बोलतिया। हमरे के दुख परा बाय, हमरे मड़की के ऊपर दुख परा बाय, तोहू का जनाई नाई परत बाय। सोझे देखात बाय पलस्तर बंधा बाटे, तौने पर टिपोसी बोलतिया। अरे नाही अम्मा, नाही, टिपोसी नाही बोलती है अम्मा। रोवा ना अम्मा, रोवा ना, रोवा ना अम्मा। ठीक हो जइहैं जीजी, ठीक हो जइहैं। धीरज धरा अम्मा, धीरज धरा। अरे हमार बड़की अम्मा, अरे हमार बड़की अम्मा। अब के हम का कही? जा कलुआ, तमाकू ले आ 555। अरे हमार बड़की अम्मा। अरे कलटू, मोटकी मरी नाई गई बाटे, जौन यस मेर तू कहत हा। सिर्फ हाथे गोड़े टूट बाय बाटे, ठीक होइ जाए। उपाय मारे रहा। ललका दखिनहा नाई देखाती हैं, का जनी कहाँ हैं। अरे चटकीला बहिनी, जनतिउ नाई, कठिन घड़ी में केहू नाई साथ दियत बहिनी, केहू नाई साथ दियत। अरे बहिनी, हम सब जाने हई। अरे मोरे रमवा, का हुए अब हमरे मोटकी पतोहिया के? के पार लगाए नैया हमरे मोटकी के? अरे मोरे रमवा। अरे रोवा ना अम्मा, रोवा ना, धीरज धरा माई, धीरज धरा। वनही ऊपर वाले पार लगइहैं माई, वनही ऊपर वाले पार लगइहैं। धीरज धरा माई। अरे मोरी मोटकी, भूकंपवा हैया काटा लूल लंगड़ा बनाइस रे रमवा हमरे मोटकी का। अरे मोरी मोटकी, अरे मोरे रमवा, अब के बनाए खनवा? अरे मोरे रमवा, अब के काटे धनवा? अरे मोरे रमवा, अब के पीटे धनवा? अरे मोरे रमवा, अब के ढोए धनवा? अरे मोरे रमवा, अब के बनाए खनवा? अरे मोरे रमवा, अरे मोरे मोटकी। हे देखा बूढ़ा टूढ़ा के, हम हियाँ मरत हई, हमार हाथ गोड़ टूटि गा बाय, लूल लंगड़ होइ गे हई। ए मोटका हमारा के नाई सोचती है, इनका खनवा धनवा का परा बाय। हाँ? अच्छा अम्मा, चुपी मारे रहा, चुपी मारे रहा। अब रोवायु ना, हाँ। अब आंसू गिरे के नाई चाहिए अम्मा, हाँ। रोए कौनो फायदा ना मिले जानिउ अम्मा। जब रोवती है ना सही का। अरे मूड़ पिराई लागे, मूड़ चढ़ी जाए, तब और भोगे के परे। रो ना अम्मा, रो ना। चुपी मारे रहा अम्मा। धीरज धरा, जीजी ठीक हो जइहैं। जिज्जी, कुछ ना होए अम्मा, चुपी मारे रहा अम्मा, चुपी मारे रहा। अब आंसू गिरे के नाहीं चाहिए अम्मा को, हाँ, एक हम बताई दी थी। अरे मोरी चटकीला बहिनी, हमरे मोटकी नीक नीक खाना बनाए बनाए हमका खवावती रही। पकौड़ी वकौड़ी हर हफ्ता बनावा करती रही, सहीना महीना। अब भाई रोजवा फरा बनाए रही, फरा। बहुत बढ़िया दाल के फरा बनाए रही हमार मोटकी पतोहिया हमरी ताई। अब ओके हाथ गोड़ टूटि गए बहिनी, अब के खवाए हमका नीक नीक बनाए बनाए? अरे हमार चटकीला बहिनी। अरे चुपी मारे रहा अम्मा, चुपी मारे रहा, सब ठीक होइ जाए अम्मा, सब ठीक होइ जाए। खाए बिना ना मरबू अम्मा, तू खाए बिना ना मरबू। अरे जिज्जी, जब तक ना सही होइए तब तक हम तोका खवाउब अम्मा। चुपी मारे रहा अम्मा, चुपी मारे रहा, रोवा ना। अब बड़की जिज्जी ठीक होइ जइहैं, उतैली ठीक होइ जइहैं अम्मा। अब बूढ़ा का समझ मा आवत बा, अब समझ मा आवत बा ई बूढ़ा का। केतरही टहल करती रही हमार मोटकी। हाँ, नीक नीक बनाए बनाए खवावती रहे बूढ़ा का। अब कुली टहल करत रहे घरहू के बहरहू के। तवने पर बूढ़ा जीव के हमरे कच कच लगाए रहती रही। अब मजा करा बूढ़ा, अब मजा करा, अब पता चले। हाँ? अरे मोरी मोटकी पतोहिया, अरे मोरी रानिया। आ देखा अम्मा, फिर रोवे लागिउ। रोवा ना अम्मा, रोवा ना, चुपाई मारे रहा। ए चटकीला बहिनी, अखिया का सुइया रुकतई नाई ना। कहिया काटा भूकंपवा न सहिन कावा। अरे मोरे रामवा। अरे अम्मा, अब गरहिया रही ही तो भवा, जब गरह रहत है तो हुअत है, गरह केहू टारी नाई पावत अम्मा। चुपाई मारे रहा, धीरज धरा, जवन भा बाय तवन ठीक होइ जाए। अरे तो जनते नाई चटकिलिया, ये मोटकना वैसे है, ये मोटका कमा नाई है। बतावा, यही तरह का ठंडी हुए लाग, मनई रजाई गद्दा ओढ़ई लाग, बिछावई लाग। आ यनका मोटका का जानी कितनी गरमी लागती रही, गई रही पक्का पर रहे, पक्का पे। घरे मररी होती तो काहे का पक्का पर से गिरती, अब काहे का हाथ गोड़े लूल हुआ तो मोटका उठाई। हाँ? चुपी मारे रहा अम्मा, चुपी मारे रहा। जे सुने काहू कहे अम्मा, चुपी मारे रहा। जवन भवा, कौनो बात ही नाई ना। ठीक होइ जइहैं जिज्जी, ठीक होइ जइहैं। अब गरहिया उनके ऊपर रही, तो ओका केहू टारी ना पाए, हुए हुए के रहा। तब जिज्जी गई पक्का ऊपर रही, नहीं तो का करे वाला रहती। अरे मोरी मैया, ई बड़की जिज्जी का होइगा दादा? ये देखा ललका जिज्जी, बड़की जिज्जी गोड़वा पलत्तर बंधा बा, पलत्तर। अरे मोरी दैया, कैसे बड़की जिज्जी गोड़वा टूटि गा? का होइगा दादा? अबहीं कलिहा तो जिज्जी अपने सबके सथवा घास छोले गई रही। अरे मोरी मैया, ई रतिये भरे में का होइगा जिज्जी का? अरे मोरी मोटकी पतोहिया, अरे ललकी दखिनाई, अरे दिया का तुअर मोटकी जिज्जी का कावन दासा बावा बाटई। अरे मोरे रामा। अच्छा चुपी मारे रहा बूढ़ा, हाँ, कारण ना करा। जाना बड़की जिज्जी मर गई है, ऐसे मेरा कारण करती है। चुपाई मारे रहा अम्मा, कब्बे से तोका मिनहा करती है, मुला मानत ही ना है। अरे बगल का मनई सुनिहैं, जनिहैं केहू मर गया बाटे, ऐसे मेरा कारण करत है। चुपाई मारे रहा। बड़की जिज्जी के हाथ गोड़ा टूट बा, ठीक होई जाए, मरी नाई गया है। अरे का भा चटकीला, का भा हमरे बड़की जिज्जी का? यह देखा, आई गयो। अरे अबले कहाँ रही हो? अबले ना याद आए बड़की जिज्जी के? अबहीं तोरे सबका अपने जिज्जी की याद आवती बाय। अरे नाही चटकीला जिज्जी, हमहू और दखिनाही तो खेतवा में रहे हैं। आज रतिये 2 बजे उठ के गवा गवा धान पीटे, और धान पीट के अबहीं का आवा जात बाय। तब हमें सबका कुछ मालूम बाय नाई। का भा चटकीला जिज्जी, का भवा हमरे बड़की जिज्जी का? चटकीला जिज्जी, हमरे बड़की जिज्जी की हथवा गोड़वा कैसे टूट गवा जिज्जी? का भवा हमरे जिज्जी का? अरे ललकी दखिनाही, तन्ने 2 बजे रतिया में चला गया धान पीटे, तन्ने कुछ पता बाई नाई? नाही जिज्जी, हमरे सबका कुछ नहीं पता बाय। का भवा जिज्जी का हमरे? अरे आज रतिया में भूकंप आए रहा 2 बजे रतिया में। अरे बड़की जिज्जी वही पक्का पलरी रही, बूढ़ा बतावती हैं, खटिया बिछाई के। रतिया में भूकंप आए, और जिज्जी खटियावा सहित आए के परी बहरावा दुआरवा पाई। अरे बड़की जिज्जी के हथवा गोड़वा टूट गवा, छता पर से गिरी पक्कवा पर से। ए मोरी मैया, ए मोरी दैया, ई सही बात आय हो चटकीला जिज्जी? नाही, सही बात ही ना आय, गलत बात ही आय। हमरे सब हियाँ नौटंकी करत है, नौटंकी, गलत बात ही आय, सही बात ही ना आय, मजाक करत है हमरे सब। अम्मा चुपी मारे रहा, तू चुपी मारे रहा, ये मौका पे ज्यादा चिल्लावे लायक नहीं चाही, चुपी मारे रहा अम्मा। अरे हमार बड़की जिज्जी, अरे मोरे रामा, अरे मोरी मैया, लइके जुल्फाही हमार गोड़वा। हाँ? अरे जुल्फाही छोड़ बकाई गोड़वा, छोड़ मोटकी गोड़वा। अरे तैके देखात नाई ना पलत्तर बांधा बाय। अरे वे पकड़ के खींचती है। अरे ए जुल्फाही छोड़, छोड़ गोड़वा के। का हो बहिनी दीदी, तोहरे सबके खिया आवा रहा भूकंपवा रतिया में 2 बजे? मेंटो की के बतावत जायु सब जनी, हाँ, कि तोहरे सबके खिया आवा रहा भूकंपवा कि बस हमरे वाली आवा रहा?